देखा भैया हरे है, देखा ता ये टमाटर, देखा ई टमाटर का होय भैया हरे? अरे सब्जी बने हर। देखा भैया हरे टमाटर फूल लेहे बाटे है, सलाद बनत ना भैया हरे, बैगन लगाए भैया हरे है। देखा ता अब सरसों भैया हरे फुलान बा, फरत है। चोखा खाए खोए के बताओ जाए कमेंट में लिख के। फूल झर गवा भैया हरे, अब का हो, यानी तेल पेराई जाए भैया हरे, तेल पेराए के बाद का होय, ओकर बाद होली आवत है यार। होली आवत ना दुलहिन। हाँ, होली आवत है, कैसे मुर्गा एका पराठा बनत का भैया हरे, देखा। मेथी है, मेथी भुजिया है, बनत है। अच्छा लागे तो हनी भैया हरे, हमार से आगे हनी सब्सक्राइब करा जा। देखा भैया हरे, अभी ऊख ना देखे हो भाई, ऊख लाल लाल देखा भैया हरे, ई ऊख कमल है, देखा भैया हरे। परदेस वाला ऊख है ये। हाँ, अगर अच्छा लागे तो भेजत जा है, सब्सक्राइब करत जा हनी। देखा भैया हरे है, देखा ता भैया हरे, और लहसुने का तड़का देवात है हनी, सलोनी अच्छा नाहीं लागत भैया हरे, देखा। लहसुने का और बाकड़ा का बनत भैया हरे? चोखा। चोखा बनत, अच्छा लागत है। हाँ। अच्छा लागे तो सब्सक्राइब करत जा भैया हरे। कितना फरी बा, देख ले जहर। अरे देखा भैया हरे, ए देखा, तो दुलहिन देखावत है भैया हरे इनके, आ देखा भैया हरे, मुरई के देखा ता भैया हरे, अब एमे का डारब जानता है? एमे आमे के बउर डारब हनी, जमुने के बउर डारब भैया हरे। ओकरे बाद हनी का जानता भैया, टमाटरे के हनी फूल डारब, ई अचार बने। अचार ओकरे बाद का होय भैया हरे, खाए में अच्छा लागे, रोटी से, पराठा से, यानी पूड़ी से, हर प्रकार से खाए सकत भैया हरे। कमेंट में लिख के बतावत जा। अच्छा लागे तो डलात है एमे, हाँ। कमेंट में लिख के भेजा जा भैया हरे, अच्छा लागे फिर आगे हम बढ़ाउब भैया हरे, भेजब आगे भाई। ठीक है भैया हरे। देखा यार, चना फरा बा है, चना खाए खोए बतावत जा। चना नहीं देखा दुलहिन, चना भुजउबू जब, एक कथा मिलउबू जानता हूँ, लाई में बड़े बड़े मनई लाई खात है ना चना में है। हाँ। हम सब गरीब मनई हम सब गरीब मनई का खा भैया, हम सब का आगे बढ़ावत जा हनी, हम सब बड़ा गरीब है, है, बहुत अमीर नाई है, है। बढ़ा चला भैया, अरे और मस्त मस्त तोह सब देखाई हनी, बागी में चलता है भैया, अरे चला और देखाई और बढ़िया बढ़िया तोह सब देखाओ भैया, अरे। चल। देखा भैया, अरे अब देखा हनी संडास बनी भैया, अरे हनी कबाड़ी नाई लाग भैया, अरे हनी हाँ लड़के बच्चा कैसे बैठे हैं भैया, अरे देखा हनी, ये जामुन भैया, अरे बतावा कब फरे ही है, फूल झरत आए। बौरत आऊ हौ। वो बौरत ना? हाँ। भैया अरे चला तू देखाई भैया अरे, और तो सब देखाई, सब देखाओ भैया अरे, हनी जवन अच्छा लागे हनी, हमें सब के हनी सब्सक्राइब करत जा। देखा भैया अरे तूत बहुत फरा तूत भैया, देखता है? फुलान बाटे। हाँ, तूत के चटनी बहुत अच्छा, बहुत प्यारा लागत खाए में, सुंदर लागत खाए में। देखा भैया अरे, देखा जमा धनिया फुलात है। धनिया फुलात है, यानी अब फूल ले दुलहिन त का होए फूले में? अरे फूल में फरे हर। अरे, हाँ। तब ओकर फर का होए? तब मसाला पिसाई, चिकन बने। अच्छा लागत है? तब? हमें ना अच्छा लागत। तो अच्छा लागत है? हमें ना अच्छा लागत। भैया अरे, देखा अरे सब, देखा भैया अरे, देखा भैया अरे, देखा अरे, आजकल डेट में नीम दतुई ना करते भैया अरे ने। सब बरस करत। देखा भैया अरे, ये जवान है, ये देखा ढठोरी दतुन भैया अरे सब करत हैं, हाँ, अब के डेट में हनी। ये देखा नीम दतुन क्यों ना का, कहाँ भैया अरे। का करबू, मिठाई ज्यादा खा लेते हैं, हाँ, देखा भैया अरे हनी, ये आम लगाई भैया अरे, देखत हा, देखा आम ना बौरा बबई। ये अबे बहुत था है, मतलब कुमार है, कुमार, मतलब कुमार, मतलब बच्चा है ना। देखा भैया अरे हनी, देखा दुलहिन, अबे हमारा आम ना बौरत ना, अबे छोटा सा बच्चा है ना, प्यारा है ना। भाई, अबे पढ़ल लिखल था ना, इसीलिए ये नहीं फर रहा है। देखो भैया, अरे हाँ, पता नहीं है भैया, अरे हम सब बना रहे हैं भैया रे, अच्छा लागे तो आगे बढ़ावा जाए, सब्सक्राइब करत जाए भैया। आवा जामफल दिखाई भैया, अरे अब जामफल देखा हनी, ए सम्मत हनी, मतलब पक्का पक्का, मीठा मीठा, बड़े बड़े, ताजे ताजे। देखा तो भैया, अरे न देखा तो दिखाई दे, ये देखा, जामफल है। जामफल है। आ देखा, एक फर लगी भैया, ये का बोल जाते हैं हम सब, पक्के पक्के, मीठे मीठे, बड़े बड़े, ताजे ताजे। हाँ भैया, अरे ओकरे बाद जानता 25 रुपया पौवा भैया, अरे हमारे जो हैं मालिक ना, वो 25 रुपया पौवा बेचते हैं भैया। अरे देखो, आप सरसा ही हो जाते हैं भैया, एक पीटे, पीटना से ओकरे बाद इनका ले चलो भानी, ले जा भानी, तेली किए तेल पेराउ भानी। अरे बुकवा ना लगाउबू? बुकवा लगाउब, ओकरे बाद फगुआ खूब हरी परानी हमार है जौन है, ये सब हम सब ना, ये मनाया जाता है फगुआ के यानी बुकवा। साल भरे पे पति जी के मिलता है सब। देखो भैया रे, सब अच्छा लागे भैया रे, कमेंट आगे बढ़ावा भैया रे, हाथ जोड़ थई भैया रे, आगे बढ़ावा जाए, सब काय करा जाए।